पता नहीं गड़िया में का होइ गया यार। के है भाई? ए भाई, ए, के है भाई? मोटे पंडित के छोटा पंडित है। छोटा? लोग कहत हन हम पागल है यार। पागल है? सुना तो है अमेरिका से आए बा। हाँ, हम ही है अमेरिका से आए, लेकिन इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। हाँ, कुछ बीमारी तोहे दिखाता। कौन बीमारी बा? बीमारी बा तोहे हम दुर्गा अष्टमी के बाद बताब कौन बीमारी बा, बाद में आ जा। ठीक। और सुना, सुना, नहाया मत। पानी से दिक्कत बा तोहे, नहाया मत, जा। ठीक। के? हाँ। पानी बचाए के। पानी आ गया, एकदम बच के रहा है पानी से। पानी। कहो पंडित जी। का बेटी पुष्पा, कहाँ जा रही हो? यहाँ आओ बेटी पुष्पा, तुमको बताई, यहाँ आओ। कहाँ जात है? कौन आ यार, ऐसे बैठा है, वो बताओ आपन। ठीक बा। सुना थे पगलई लगावत है। पगलई हम लगावत है कि तू लगावत है? तू लगावत है। ये ऐसे पंडित जी से मजाक करा जा।